एक सेकंड। बड़ी परेशानी है दादा। दुइ लड़के हैं, सोचा रहा राम लक्ष्मण घत रहिहैं, लेकिन जब से बियाह गवन कइ दिहन दादा, बाँट के अलगे होइ गए, जैसे जान पड़त है कौनो पुछत्तर नाहीं है, मरि जाब तो जइहैं अइहैं किनारे सारे। चली देखी, अपने चला जाई, देख ली, पूछी कौनो से कि भैया दर दवाई करइबो कि मरि जाई। चला जाई दादा। ए भगवान हो। आवत हैं फिर दादा बुढ़ऊ, कचुआए हैं जो कुछ पैसे वैसे के चक्कर में होई तब्बे आवत हैं। चली बताई दी, नहीं तो जइहें अब मुँह लगा खड़ा होके माँगे लगिहें, बस वही दइ दे। चली दादा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? सोवत हो? नाही हो, सोइत ना, बताओ। उठ के बैठो, ई थोड़े तुसे काम है। कवन काम लाग गया? उठो, उठो, बुढ़ऊ आवत है, कुछ रुपए खत्ती आवत बाटे। अरे ठीक है, आवे दो का। अब आवत है, अब कुछ दे देबो, धरे होबो। तो का बे, बाप हुए ना दे तो केका दे, बताओ? केका देबो? हाँ। और छोटकनो नहीं मांग सकत है? देखो, छोटकना अभी कमात धमात नाहीं बाटे। हाँ। तो उसे का यही मांगे? तो है तो नहीं मैं हन। अरे उन्हें भले खातिर है तो का मरा जात है। पाल पोस के इतना बड़ा कीन तो कौन दिन रात कती पाल पोस के इतना बड़ा कीन, बताओ। ये बड़ी अच्छी तब ठीक है, जो कहूँ 1 रुपया दिहो तो हम आज ही 90 पहने हैं चीज। अच्छा ही बताओ, अब नहीं है तो कोई ठन जाए, हाँ। तो तुरंत फोन लगइबो? हाँ, तो बिल्कुल लगइबे। कि अम्मा परेशान ना हो, 20,000 भेजाई देबे। तब बनाए हम तो खवाई थे, उन्हों एको दिन आवत है तो पाल पोस के तुम्हें बड़ा कीन है, कि तार अम्मा पाल पोस के बड़ा कीन? तब का करे, बाँट दिहिन ना तू, हैं? अरे बाँट दिना नहीं, जमाना बाँट दिन, लेकिन का होता, बाप को तो भाई देबे हैं। तब ठीक है, दियो, हम जाए थे अपने नैहरे। अच्छा चल, चलाओ ना, दिया बनाए। कहाँ है, आई गई? हाँ, आई के मोहरा लगा। चलो देखी। बप्पा का भवा? तबीयत नाहीं ठीक है बेटा। अरे तो दर दवाई कराओ। अरे तब दर दवाई कहाँ से कराई? पैसा कौड़ी देबो तब तो दर दवाई होई। दवाई छापे धरे हैं। छोटकनो नहीं मांग पौते हो। जा उससे मांग लो, का तू बार बार हमें लगे आवत है? बड़कवा तू हो तब तुहसे कही कि छोटकनू से कहाई जाई। धनवा काट के तो उनके यहाँ भेजवाई दिहो, तब बड़कनू यहाँ नहीं लेके आओ तो बोआ गिराई दिहो। अरे तो पैदा किया ना, इन्हें नाहीं पैदा किया ना, अब मर जाई हम दवाई बिना। तो उन्हें नाहीं पैदा किया हो, उन्हों जा मांग लियो कि कुल हमही लगा धरा बाटे। अरे उ दवाई लेके आवा रहा, नाहीं आराम भा, केतना दवाई करावे वह है। तो कहूँ बढ़ के दिखावे। अरे तो तुका नाहीं करावे खे दर दवाई? हमें नाहीं तब करावे। खेतवा बरिया कुल अपने नौवा किहा, उन्हें दिया था गन्ना वन्ना बेच के, तब इन्हीं लगा चलावत था, उनसे मांगते हो नहीं? उनसे नाहीं मांग सकत बाटे, कुल जान पर तुका हमें कुछ दिए। नाहीं दीत गल्ला पानी। हमें का दियो हुआ? धान जितना भवा काट के कुकरे पहुँचा दियो, पैरा हमरे ही गजुआ दियो। तू कुछ ना खाते नाहीं हो, कहाँ से आवत है अनाज? हम कमाए लाई तब खाई थे, तू नाहीं दे। मोल खाई थे, मोल खाई खरीद के। जा वही से मांगो। ठीक है। ठीक ना है बप्पा, दोबारा आयो ना यहाँ, लतवा से मार के खेदम में से। ठीक है? यही खत्तिन पैदा किया ना भैया। तो हम ही ना पैदा कियो रहा, वनहु पैदा कियो रहा, उनके लगे जाओ। ठीक है, चलो, अच्छा। ठीक है, लाते से मारो। चलो, ठीक है। दोबारा यहाँ। आई हमरो समय। आई तो देखा जाई। चलो। गएन ना बड़कने के लगा, उ तो सोझे जवाब दे दिहिस। चली छोटकने से देखी का कहत है, वहू ना लइके है ससुर, लेकिन चली देख ली। तुझे देखा तो ये जाना सनम। काका, का हाल? बढ़िया है बच्चा। तबीयत उबीयत लागत है खराब है तहार। अरे, बहुत तबीयत खराब है। तो का भाई, दवाई ववाई नहीं लायो? गएन ना बड़कनू के लगा। हाँ। तो वो सीधे मना कइ दिहिन भैया कि हम दर दवाई तहार ना कराए पाई। तोहर लड़कवा होई के तुहे मना कइ दिहिन, दर दवाई तहार ना कराए पाई? अरे, मेहरारू कहे म चलत हैं भैया। मेहरारू गुलाम होइ गया, जौन मेहरारू कही तौने वे करिहैं। तोहरे इतना जर जमीन, धन दौलत और दुइ ठो लड़के हैं, तोहरे काम में ना आवत हैं, तो छोटकने के लगा ना गया रहा? वही के लगा जाइत है। अच्छा। अब देखी का कहत है। काव कही यार, इतना तोहरे धन दौलत हइये है, फट से लेके जइहें दवाई तुम्हें, काहे टेंशन लियत हो, जाओ तो। जाइत है, देखित है, देखी का कहत है, वैसे वह बहुत नालायक है। अच्छा, ठीक है, तब तू जाओ काका, और अगर कुछ ना कही तो तू आके हमसे मिलो, तोहरे दवाई के पीछे हम गोंडा उतरौला एक कह दिया, तुम्हें ठिकवा तब्बे दम लिया हम। ठीक बच्चा, ठीक। ठीक है, बताओ काका, टेंशन ना लिहो। ठीक बच्चा। हाँ, 2 बीघा खेत बेच देब तुहे खरती हम। ठीक। जाओ लिखाई तोहार खेत बारी अब हमहीं। ठीक है छोटकी, पल्ला उल्ला बंद कर लिया, कुकुर बिलार बहुत आवा जावा करते हो, हम जाई थे कामे से। आइ गे बुढ़वा सारा पैसा कत्ती कचर कचर करी। कहाँ जात हो बप्पा? तोहरन लगे आए ना पुतऊ। कवन काम है? दवाई ववाई कुछ करइबो कि मर जाई? अरे यार, तू का दवाई दवाई परेशान किए हो? अबई कल 1000 रुपया दिया ना। अरे तो 1000 मा दवाई होत है भइया? अरे तो हम मशीन रखे हैं यार, पैसा छापे कत्ती। तब मर जाई? अब मर जाओ चाहे जौन हुआ, हम ना, हमरे पैसा ना है। हाँ। अब उनसे ना मांग पावत हो? अरे वो तो मेहरारू गुलाम है, वह किनारे नाहीं है, वह साफ जवाब दइ दिहिन। तो हमहीं सिर्फ पैदा किए यार, जौन हमरे लगा घूम घूम आवत हो। तब ना तुहका पैदा किया ना, ना उन्हें पैदा किया ना, सब आसमान से गिरे हो है। तब आसमान से गिरे तो जाओ आसमान से पैसा मांग्यो। ठीक है बच्चा, तो जाइत है अब आसमानवे से पैसा मांगब। हाँ जाओ। ए राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी कोरा, भेटाई खूबे माजा। बहिया में कोसी के सैया मारे। कहाँ सार मार ले कचाकच? अरे भैया, वो गेद का मारे। गेद का मारे? सार तुहे घर के काम नाहीं देखात है? अरे भैया, छुअट हन तो कुछ फायदा उठाई, काम करो तू। फायदा उठाओ चक्कर में गू खाई ले भेड़िया। अरे भैया, आदमी कहाँ गू खाते? कुकुर खाते। तो तू कुकुर हो, कुकुर? कुकुर ना हुई, तार छोट भाई हुई। तुहे खेती काम नाहीं देखात? अरे यार, मुंह फाट जाई तब। मुंह फाट जाई, बड़का मुंह वाला बनाओ। चुप मार के जाए के गन्ना जितना गिरा है सब बांध दियो, नहीं मारत मारत गोड़ तूर देता है। गोड़ वोड़ ना टूटो, जाइत हम बांधी थे। लौंडिया बाजी करत हो तू। सार कराई दे बियाह, भीख मंगबो। भेड़िया नहीं के। बैगन। ओ भैया नेपाली, भैया नेपाली। हाँ काका। आओ तनी बहरवा निकरी आओ भैया। अच्छा ठीक है। का बा काका? अरे वो तो दोनों जवाब दे दिहिन। जवाब दे दिहिन? हाँ। काव कहिन? कहत हैं हम दवाई ना कराए पाई। तो तू कुछ पैसा वैसा नाहीं धरे रहा था? अरे जौन रहा भैया, कलिया दर दवाई ले आएन नहा, वैसे कुछ आराम ही नाहीं है। तू हो बौड़हा, ये जौन गन्ना उन्ना बेचत हो, ये अपने खाता में रखा करो, तब आवत है बस कुल निकरवाई लेत हैं फट से, जाए के अंगूठा लगाई देत हो कच से। अरे तब जब आई जात है ना, तब ये हमें जैसे जान पड़त है कि अब हमें जान पड़त है उपहार बैठाए हैं थार पर। अच्छा, तो तुहूँ वही टाइम में मलाई कटावत हैं तब। तब वही टाइम में तुहूँ मलाई काटत हो, तब रतन के आस आज रोवत हो। अब बच्चा बताओ का करी? अब का करबो का हो? चलो निकाली थे स्कॉर्पियो, अब चलाई तोहार दवाई करा के लेके आई थे। चलो भैया कराए दियो। कराए तो दियबे करबे, लेकिन एक काम है कि हम जौन कहब तौन तुहें करही के परी। अरे बिल्कुल करब बच्चा, तोहार ना करब तो केहके करब? बस बस काका, चलो हम तोहार दवाई ववाई करवाए तुहें फिट करवाए दीत है। काका। हाँ। अब तू कौनो चीज की टेंशन लिहो ना। अब तू हो बच्चा नेपाली तो हमें कौन चीज के टेंशन है? ठीक है, तो हम जाइत है, हमारे कुछ जरूरी काम है बलरामपुर। तब फिर जब काम लागी तुहें बलवाई लिहो हमें। ठीक है बच्चा, ठीक है। और दवाई टाइम से खावा करो। ठीक, ठीक, अब आराम कर लिए हम थोड़ा। हाँ, ठीक है, उतार है, तुहें खरती हम दूध बनवाए दीत है। ठीक है बच्चा। वो पहुँचाए दिया करी तुहें। ठीक, ठीक बच्चा, ठीक। अरे भगवान हो। भैया हो, ए भैया, भैया। ए, का चिल्लात ही बे? कुछ जान पाए हो? नहीं। नैपलिया का करे अपने घरा दौड़ दौड़ा? नैपलिया वाला? तब का? तू का करे वाला? बप्पा का लेके रहा हुआ दवाई के। दवाई लेके ना? पूछे बप्पा से, तूने काम से वाला हूँ? अब हम का पूछी, तू नहीं पूछ सकत हो, घर आया रहा तू रहे। कौनो वास्ता ना है बड़ा, ठीक है? हमसे मतलब ना है। तो ओकर कौन मतलब है कि जौन आया है दवाई लेके जाते करावत है और स्कॉर्पियो लेके जात है? तो कौनो मतलब होई, ऐसा ना कि जाके मिल के बेहोश हो। अब लिखाइन लेबे करी, जब हम तू ना इधर दवाई कराबे तो लिखाइन ली। चलो पूछी तो। चलो। हाँ। बप्पा हो। हाँ। ये हम काव सुन पायन है? का सुने हो? नेपालिया बार बार अपने घर आवत है, का मसला है? अरे नेपालिया आवत है भैया, हमार दर्द दवाई करावे। दर्द दवाई करावे? हाँ। और हमरे कहूँ चला गए हैं? जब केहू नाई सुनते हो, कई चक्कर तोहरे लगे गएन, छोटकनू के लगे गएन, केहू किनारे आयो? जब तुम्हें बार बार बेरमिये पकड़े, तुम्हें कितना दर्द दवाई करावे तोहार? तो हम नेपालिया है, नेपालिया करावत है भैया दर्द दवाई हमार। वकर कौनो चक्कर हुई तब आवत है इनके लगे। चक्कर ना हुई यार, वो खेत बाड़ी लिखाइबे हुई, बहुत चालाक बंदा है। हमें तो लागत है वैसे। अच्छा, तू सब करो ना, और अगर केहू करे तो हमार खेत बारी लिखावत है। वह मसला है ये है यार, ना कोई आजकल दुनिया में इतना कोई कौन इंसान है भला करे वाला? हाँ, तू दुई जने हो बहुत लायकदार हमार भला के हो। नाही तो फिर अपन जौन खेत बारी बेच बे तोरे पीछे दर्द दवाई कराई, हमरे भीख मांगी है। कुछ ना कराओ, अब मतलब नाहीं रखे हैं तुसे सबसे भैया, जाओ। मतलब ना है बतावत है। हाँ, यही मेहरारू का चरम लुकाओ और मैं छोड़ दियो हमरे हालात पर। छोड़ दिया भाई, करा अपन जो मिल गया तो करो, लेकिन हाँ इतना जाने रहो, खेत बारी और घर द्वार पर हाथ लाग गए तो फिर हमसे सबसे बुरा कोई हो ही ना। दुनिया से उठ समय आई तब देखी, समय आई तब बताई। समय बताई, बताओ। हाँ, जाओ। यह करे आयो रहा? यह करे ना, बताओ यार ना। तनी भर उन्हें आराम भा ना, तनी भर बैठे लागे ना कुर्सी उर्सी पर। कुर्सी का, और सुनो, उन्हें समझाए कि दोबारा दिखाई ना पड़ी हमारे मोहल्ले पे ही है। न उनका तो वो हाल करब ना कि कहूँ फिर मुँह दिखावला ना रही है। अच्छा। टोला पड़ोसी में, हाँ। हमरे रहते हुए वका तू छुई लियो नेपालिया। हाँ, तो कहूँ सुन पाएन कि एको बिस्सा कहूँ लिखे ओकरे नाव, तो फिर तोहार तो खटिया खड़ी कइ देबे। ठीक है भैया, तो चलो। याद रखे रहे हो। अरे जाओ यार, ऐसे खोपड़ी ना खाओ हमार। ये लड़के कितना मतलबी यार हैं। जैसे जानिन कि बप्पा तनी भर टिकाने, तैसे लागे लपटियाए कि चली तौली बप्पा के। तौले ससुरऊ, सब पूरा खेत बारी घरा तक के लिख दियब नेपालिया के यहाँ। आयो। बहुत फिट स्टाम्प पेपर वो बनाए हैं, लिखा है पूरा, हम अपने पूरा होशो हवास मा नेपाली के नाम आपन जितना प्रॉपर्टी है, धन दौलत, सब करे दीत है। बस खाली एक बाजी दस्तखतवा होइ जाए अपहर, बस फिट है काम हमार। काका? हाँ नेपाली भैया, आओ। बैठते हो उठ के? हाँ। और बताओ, का हाल चाल है? बढ़िया है। तबियतवा ठीक है? बहुत बढ़िया है। खाना वाना खायो? हाँ, खाना वाना खाएन। वह कहत रहेन कि दवैया तो होई ना। दवैया तो खत्म हो गया भाई। खत्म हो गया है ना? तो हम कहेन चली काका के हाल चाल ले ली। हाँ। और गोंडा हमारे एक ठो काम रहा। हाँ, हाँ। कचहरी जात रहे। अच्छा, अच्छा। तो हम कहेन कि काका के दवैया खत्म हो तो लिहा आई। नहीं तो ले आओ तो भैया, तो और ठीक रहा, 10 खुराक और ले आओ। 10 ही खुराक ले आई कि और ढेर ले आई? नहीं, 10 ही ले आओ तो बिल्कुल टनटना हो जान, खाए पिए लागेन। हाँ। हाँ, गन्ना चौराहे तक आज पानो वान खाए आयन। अच्छा, कुदार दौड़ाई लेबो अब। हाँ, दिक्कत नहीं है। अच्छा, ठीक है। तो अप्पा तनी भर उ सैनिया कइ देते हो? तो साइन कहाँ कइ पाई थे, अंगूठा लगाई थे। अरे तो हम कहते हैं अंगूठवे लगाई दियो। तो लाए हो अंगूठा लगावे वाला? लायन तो ना है। हे, देखत हो, लियो, ऐसे रगड़ के ही धई दियो। अरे तो ई ऐसे कौन मेर होई? रगड़ो तो तू, हाँ रगड़ो। अरे उसे बहुत फिट कारोबार है हमारा। कहाँ धरी? अरे चाहे जहाँ धई दियो। बस, बस। यम्मा उहे लिखा है। जब मरीज के पाई जात है कौनो चीज, तब्बे दवैया हुआं दियत है, वही दिना देखबे की हो। हाँ, हाँ। तो हम चली थे। ठीक है। अब ई कुल बतायो ना कि मतलब अंगूठा लगवाए लेके गए नेपाली। नाई, का करे, उनसे सबसे हमें मतलबे नाई है। मतलबे ना है ना? हाँ। तोहार लड़के लेकिन नालायक बहुत है काका। बहुत कमीना ठहरी गए। तो का करे, बिहावा कइ दियो रहा? अरे अभी जानत रहन भैया कि बिहावा के यहाँ पर ई हाल होई। अपने दुई मेहरारू लेव तो सुखमा रहते हो। अरे मरी थे जनते हो, मेहरारू ले आई बा मरी जाई। अरे सुखक पाए कही थे बौरा हो यार काका। चलो ठीक है, जाओ ले आओ दवैया। ठीक। और चौराहा पे जावा करो तो पान वान हमें नमहवा नमो बताए खाए आवा करो हो। ठीक है, ठीक। पैसा वैसा ना दिया करो। ठीक है, ठीक है। तुम्हें तो हम लूट खाए जाब सार बुढ़ऊ। बिरजुआ रे, ए बिरजुआ, निकर बहरवा। का हो नेपाली, इतना गरमात काहे हो? गरमाई काहे ना? ई जौन फसल बोए हो अबकी अपने खेते में, हाँ। ओका काटे के बाद दोबारा फसल ना बोए हो और घर खाली कइ दियो। काहे भैया, जर जमीन हमार हुए, घर हमार हुए, काहे खाली कइ दियो? अरे चेकर का पढ़ो, ओकरे बाद बात करियो। का होई? अरे का पढ़बो यार? पढ़ ओका, पढ़ तैं। ए, ठीक से बोल, रे तक ना आए। ठीक है? चुप रहा, तो बताई। चुप! ये औकात से ज्यादा बात करत है, जा ते कट्टा लेके आओ तो। रुको भैया, यही लागे लेके आई था। लेके आओ तो पढ़िए का। मैं गदरे पूरे होशो हवास के साथ अपना 10 बीघा जमीन, पूरा मकान नेपाली के नाम लिख रहा हूँ। कहे नेपालिया, ये तो का कह डारे? हम कुछ ना कहेन, जौन केनी तहार दादा के। का हुआ भैया, ये हम समझे ना। 10 बीघा खेतवा। हाँ। और पूरा घरा ये अपने नाम लिखा लीस है। हम का कहन ना, इस साल वही पाए आवत है। तब ले उछियाने रही। कुल उछिंद कई दिहिन। अब उछिंद अरे भयो। तो उछिंद है ना, तो ये हो उछिंद करब, और जे बैठा है ना, रोगिया हऊ, उन्हें तो मार रहो कहता है, छोड़ब ना। तू हमार राव राव ना टेढ़ के पे। ठीक है। हे भैया, जा तो वकील का लेके आओ, यही लागे लेके आओ, जा। देखिए तो हम। अरे तू वकील बुलाओ, हम खरीद लेब तोरे वकील वकील सबका। परेशान ना हो, लेकिन नेपाली, बहुत तोरे बुरा होई, बहुत गलत किया है, ठीक है? ए भैया, लियो कट्टा। बस सारे, ई कट्टा रहे। तब कौन कट्टा? तू सार मारवाई रहे को हमें कहो कि छोड़ दी तो। जब भाग घरे। यह कट्टा हुआ? सार बहल्ला है। तोहरे लोग का भी कट्टो में भरवाई देते ना भाई। अच्छा, तू तो क्या भर जाई, समय बताई, लेकिन नेपाली बहुत बुरा होई, जान ले उतना। बहुत बुरा आवत है। अब ही ना भाई, कहीं संझा का है। तोहरे खाए ठीक नाई है, और तू नेपाली कहा तो बहुत बुरा होई। लेकिन जो दलाली जमीन लिखाए हो ना, बहुत बुरा काम किए हो। अरे। मेरे बाप का फुसलाई के। खाए ठीक हमें नाई है, और चोरी चुप्पा जमीनिया तू लिखवावत हो बेईमानी कई कई कई। कुछो बेईमानी ना, सेवा किहन है, हाँ। मदद किहन है। मैं सेवा करे के काम रहा? भैया, शुरू से आखिरी तक हमरे सेवा करन और बीमार हो गया, 2-4-10 हजार के दवाई करा के लिखा ली 7, 10, 20 लाख का। लालच से हमारे, लालच से। चुप रहो साहब, नहीं जूता निकाल मारब। औकात मारे हो। औकात मारे हो, औकात में तोरे। औकात मारे हो। औकात में तोर कहाँ खड़ा, पहले वो याद करो। अपने जमीन में खड़ा है। अरे जाए तो अपने बाप से पूछो, ये जमीन तार हुए। जाए तो गोंडा ही लागे, दरखास्त दे तो है ना, मुकदमा दर्ज हुई, मुकदमा। अरे मरो तोहरे सारे, वो भीख मांगो। ए, का करना है सार, वही को आवत है। हम जानत रहन, वो बुढ़वा कम मक्कार ना है। हमने सार का बाल बहा के चलो हिला के चल, पहले लागे थाना केस के आओ, कहना मुकदमा दर्ज करो, ओकरे बाद तब आओ, बताओ इन्हें। चलो। आओ। हाँ नेपाली भैया, ठीक है, ठीक है, हो जाई। ठीक। बप्पा, कैसे बतवात रहे हो? नेपालिया। अच्छा ही बताओ, ये तू काव कर डारू यार? काव कर डारेन, जौन करे के चाही। मने काव करे चाहिए, इतना हमें नालायक रहेन, आखिर लड़के तोहार रहेन ना, मारे रोड पर लाई छोड़ दी। तुम याद करो। दोबारा आयो ना ये लतवा से मार के खेदम ऐसे, ठीक है? याद भा? हाँ बप्पा, याद भा। हाँ, तो याद होइगा है तो निकल लियो, नहीं हम जाए दो बप्पा जी, उनकी हो तो नीक की हो। हाँ, निकलो।